सर, कोई दिखाई तो नहीं पड़ रहा है घर पे, लगता है सब साले यहाँ से भाग गए हैं घर वर छोड़ के क्या? नहीं नहीं, घर छोड़ के भागे तो नहीं होंगे। बनवरिया ऐसा आदमी नहीं है, घर छोड़ के भागने वाला नहीं है। तुम नहीं जानते हो, घर में छिप के बैठा होगा। अभी कस के बुलाऊंगा तब आएगा। अरे, कोई घर में है? कहाँ गए सब? कोई दिख ही नहीं रहा है, आवाज जा रहा है, कोई सुनाई नहीं, कुछ बोल नहीं रहा है। अरे, कोई घर में है? निकल बाहर। लगता है साहब कोई नहीं है घर पे। हमको लगता है सब मारपीट करके भाग गए हैं। एक दिन जाता बजारे, ले अउता चाउमीन बलमुआ, और ले अउता नमकीन बलमुआ ना। एक दिन जाता बजारे, ले अउता चाउमीन बलमुआ, ले अउता नमकीन बलमुआ ना। देखिए सर, एक लड़का यही गाना गा के जा रहा है, इसी को बुलाइए, यही घर में बुलाएगा किसी को। ये बहुत सन्नाम लड़का है, इसको कलुआ कलुआ बोलते हैं, लेकिन बहुत खुराफाती लड़का है ये। ये पूरे गांव का पोल पट्टी सबका इसको पता रहता है। इसी को बुलाइए, इसी से कुछ काम बन सकता है। क्या बात कर रहे हो यार, इसको, छोटा सा लड़का है, इसको क्या पता होगा? अरे सर, आप समझ नहीं रहे हैं, ये छोटा ही है लेकिन बारूद है, जब फूटता है तो बवाल मचा देता है। ये बहुत खतरनाक लड़का है, इसको बुलाइए, पूरा गांव का रिपोर्ट मिल जाएगा इससे। कौन कहाँ गया है, कौन क्या झगड़ा किया है, कैसे हुआ है, क्या नहीं हुआ है। रिपोर्ट तो बनवारी नाव है, लेकिन पता इसको सब कुछ होगा। इसको बुलाइए और पूछिए, पक्का इसको जानकारी होगा। आप बुला के पूछिए तो। ठीक है, नहीं मान रहे हो तो बुला रहा हूँ। हे लड़के, इधर आ, इधर आ। का भा साहेब, नमस्ते। हम्मै गोहरायो है आप लोग? और दूर दूर तक कोई आदमी दिख रहा है? जब तू ही दिख रहा है तो तुझे ही बुलाऊंगा ना। चुपचाप जो पूछता हूँ वो बता। देखो साहेब, हम कौनो लफड़ा नाई करे बाटी, जानेउ? और धमकी देबो तो हम कुछ बताइब नाई। जौन पूछे को तौन पूछो, चली हम अपने कामे, हमें बहुत काम बाय। अरे सर, इससे आराम से पूछिए, प्यार से पूछिए, सब कुछ बताएगा। आप इसको हड़का रहे हैं तो डर जाएगा ना। ये बता, बनवारी और सुखे में लड़ाई क्यों हुआ था? कुछ जानकारी है तुझको? और बनवरिया है कहाँ? भैया, लागत है सुखे काका के वही दिन साली जौन बड़के बप्पा से बात करत रही, हमें लागत है सुखे काका थाने में रिपोर्ट कइ दिहिन है का? क्या उधर देखता है बे? जो पूछता हूँ सही सही बता। अरे साहेब, कुछ पूछो तब तो बताई, हम का बताई झूठ है। ये बता, बनवारी प्रसाद का घर यही है? और कहाँ है बनवारी? बुला उसको जरा। साहेब, घरा तो यह हुए, लेकिन वह घरा है नाई, वह कहूँ गा हैं रिश्तेदारी में। और कहत रहिन कि दुई चार रोज बाद आइब, काहे से कि कहूँ गए रहिन, कोनो अनहोनी घटना घटि गा है, वहीं गए रहिन, कहिन जाइत है नाते बाते में, और केहू आए के अगर पूछी तो बताए दिहे कि नाते बाते में गए बाटे, और अबहीं आए नाई पइहें, दुई चार रोज बाद अइहें। सर, हमको तो लगता है घर में छिपा होगा, वो कहीं नात बात में नहीं गया होगा। आप थोड़ा और कड़ाई कीजिए और बोलिए कस के, वो आएगा जरूर। ऐसा है लड़के ना, एक बात मेरा सुन, दिमाग तो ज्यादा मेरा खराब मत कर। बुला उसको बनवरिया को, साला बहुत नाटक करने लगा है। रोज डेली उसका शिकायत सुन सुन के परेशान हो गया हूँ। कभी चिदोरन की पतोह को परेशान करेगा, कभी पुरबहा के चक्कर में पड़ा रहेगा, और आज तो हद ही कर दिया है उसने। उसका कारनामा मेरे को पता है, बुला उसको। आज उसको छोड़ेंगे नहीं, उसको ले जाएंगे थाने में, उल्टा टांग के उसके पिछवाड़े पे बजाएंगे खूब अच्छे से। वो क्या समझता है अपने आप को, गुंडा बन गया है? बहुत ज्यादा उसका दिमाग चलने लगा है। हम पुलिस वालों के सामने अच्छे अच्छे की दिमाग का बत्ती गुल हो जाता है। वो क्या चीज है? बुला उसको। एक मिनट रुको साहेब, घरा में बाटे नाई, हम बुला के लेके आइत बाटी। सर, ये तो लड़कवा बोल रहा है कि एक मिनट रुको साहेब, हम बुला के लेके आवत है। केका बुला के लेके आई? और ऊपर से कहत बा बाटे नाई घरा बनवारी, तो ये केका बुला के लेके आई? तुम यार एक नंबर के टोपा आदमी हो, तुमको सब इंस्पेक्टर कौन बना दिया है, मैं यही नहीं समझ पाता हूँ। इतना डरते हो तुम, हर काम तो मैं ही करता हूँ। अरे सर, आप बड़े हैं ना, इसीलिए तो दारोमदार आपके ऊपर है। अब आप आए हैं तो पीछे पीछे मुझे भी तो आना पड़ेगा। थोड़ा पकड़िए उसको, केस थोड़ा बनाइए, आगे तक बढ़ाइए, पैसा कौड़ी दे के जाएगा ही। हाँ हाँ, इसी में तो तुम तेज हो, पैसा में तुम बहुत तेज हो। हाँ साहेब, बोला जाए, कौन बात होइ गा है? तुम बनवारी हो, हैं? क्यों रे लड़के, तेरे को मैं बोला कि बनवारी को बुला के लेके आ, और तू ये औरत को बुला के लेके आया है, ये कौन है? साहेब, हम बनवारी के दुलहिन होई, बतावा जाए कवन बात होई गा है साहेब? अरे यार, मैं क्या बोलूं, ये लड़का भी एक नंबर का पागल आदमी है। मैं बनवारी को बुलाने के लिए बोला तो उसकी औरत को बुला के लेके आया है, इससे क्या मैं बात करूंगा? साहेब, बतावा जावे, बाटे नाई घरा, कहूँ गा है काम से, कहत रहिन दुई चार रोज बाद आइब, अब कौनो बात हुए तो बतावा जाए। ऐसा है कि बनवारी के नाम से रिपोर्ट दर्ज हुआ है और वो सुखे के साली से फोन कर करके बात कर रहा था। तो कहाँ है, उसको हाजिर करो और थाने पे ले जाएंगे, उसको कूटेंगे अच्छे से। वो बहुत ज्यादा दिमाग उसका खराब हो गया है, मतलब इतना उसके पास दिमाग नहीं है। जब उसकी शादी हो गई है, बच्चे वाला हो गया है, उसके बाद में भी ये हरकत करता है, उसको शर्म नहीं आती है? कौन है बनवारी नाम का शख्स? उसको एक बार मेरे सामने लेके आओ, उसको मैं ऐसा दवा दूंगा ना कि वो सुधर जाएगा। साहेब, कौनो गलतफहमी होइ गा है आपके। हमरे झिनकू क बप्पा अइसन नाई बाटें। उ तो बतिया यहीं खतम होइ गा रहा। सुखे भइया आए रहिन हमरे यहाँ वरहन लइके साहेब, अउ ओकरे बाद में सुखे भइया खुदे अपने साली से बियाह करे चाहत रहिन, अउ उनके सालियो राजी रही शादी करे बदे। एकरे नाते झिनकू क बप्पा के नंबर लइ लिए रही, अउ उन्हीं नंबरे फोन कइके बात करत रही, अउ उहो सुखे से बात करत रही साहेब। एमे झिनकू क बप्पा के कौनो गलती नाई है साहेब। तुमसे तो मैं सफाई नहीं मांगा हूँ कि कौन बात कर रहा था, कौन नहीं बात कर रहा था। पहले रिपोर्ट जो दर्ज कराया है, उसी का ज्यादा सुना जाएगा। समझी कि नहीं समझी? बुलाओ उसको, बनवरिया को, कहाँ है? आज उसको ले जाके थाने में उल्टा टांगेंगे और उसका पिछवाड़ा जो है ना, लाल कर देंगे। बहुत दिमाग उसका खराब हो गया है। मैं सुनते सुनते परेशान हो गया हूँ। ये निहुरनपुर गांव है ना, निहुरनपुर में रोज मैं सुनते सुनते ये निहुरनपुर गांव में परेशान हो गया हूँ कि बनवारी नाम का शख्स है, बहुत इश्कबाज है और सब औरतों से बातचीत करता है, सबको फंसा के रखता है। एक कंप्लेन नहीं आया है उसका, दसियों कंप्लेन आया है। मैं परेशान हो गया था, इसीलिए आज मजबूर होके मुझे आना पड़ा। ऊपर से दबाव आया तो मुझे आना पड़ा। कहाँ है उसको? बुलाओ, बुलाओ, आज उसको छोड़ेंगे नहीं। दुहाई हो सरकार, गलती होइ गई, क्षमा कइ देव साहेब। अइसन गलती अब नाई होई, वो अपने करनी तो खुदे पाइ गए बाटे, वन्ने हम दइ दिहे बाटी अच्छे से। माफ कइ देव साहेब, अब कौनो गलती होई तो हम्मे लइ चल के बंद कइ दिहो। तुम जब कोई गलती ही नहीं की हो तो तुमको क्यों बंद करेंगे? हमको पागल कुत्ता काटा है? बनवरिया को बुलाओ, बनवरिया को। आज उसको छोड़ेंगे नहीं। बहुत सुनते सुनते उसका कारनामा मैं परेशान हो गया हूँ, इसीलिए आज मजबूरन हमको आना पड़ा कि मैं भी देखूं बनवारी नाम का ये शख्स कौन है जो इतना उत्पात मचा के रखा है पूरे गांव में। बड़की अम्मा, हम तो कहित है कुछ लई दई के कहि देउ, बात मान जाए, नाहीं बड़के बप्पा का जो तो लई गई जेली में ना, तो जितना तू मारत हिउ ना, वकर डबल मरिहैं, उनके पिछवाड़ा तो एकदम लाल कइ दिहैं, जान लियो। और बड़के बप्पा सोचिहैं, तोहरे ही ऊपर गलत इल्जाम लगाइ दिहैं, कहिहैं इहे उल्टा सीधा भरि के हमें जेल भेजवाइस है। बड़की अम्मा, कौनो न कौनो दिमाग लगाओ और दिमाग लगाए के पहिले पुलिस के यहाँ से हटाओ, ओकरे बाद तब बात करियो। सही कहत है रे कलुआ, सही कहत है तैं। रुकि जा, कौनो जुगाड़ लगाइत है। साहेब, हाथ जोड़ित बाटी, बाटे नाई झिनकू बप्पा, और हाथ जोड़ित बाटी, कुछ लई दई के मान जाते तो ठीक रहा। और जानत हौ आप, जे रिपोर्टवा दर्ज कराए बा ना, सरासर गलतिया वनही के बा साहेब। ये तो खाली मोहरा बनि गइन है। कुछ लई दई के केसवा वही के ऊपर जो घुमाए देते हो ना, तो मजा आइ जात साहेब। क्या दोगी? क्या दोगी बताओ, क्या दोगी? आपे बताओ साहेब, काव दे दिए हम? ऐसा है, 2000 रुपया दे दो, केस रफा दफा कर देंगे और सुखवा को ले जाके पीटेंगे खूब अच्छे से। बस साहेब, आप 5 मिनट रुको, हम रुपयवा लेके आवते बाटी। का भा बड़की अम्मा, मान गइन का? चुप रहो, चुप रहो, 2000 पे मान गए बाटे। 2000 का एक ठो गड्डी दे दीत बाटी, एक नोट, वही में इनके दोनों जने 1-1 हजार रुपया लेके चल दिहैं। और कहत बाटे कि सुखे के पीटब। हम जानत रहन बड़की अम्मा कि दोनों पुलिसवे जौन बाटे ना, बहुत एक नंबर के घूसखोर बाटे। काहे से कि जब ये थनवा पे आए रहिन ना, तबे इनके हम पूरा रजिस्ट्री निकाल लिहे रहन, जन्म कुंडली। बहुत करप्ट पुलिस वाले बाटे न रे। दियो 2000 के नोट फेंको और देखो तमाशा। सही कहे रे कलुआ तैं। रुक जा, 2000वा लेके आवे दे। साहेब, लियो, ले आए हैं, लेकिन छोड़ दे उन्हें। अब अइसन गलती अब नाई होई। अब जब गलती होई तो हम्मे आप फोन कइके बताए दिहो, ओकरे बाद तो हम उनसे निपट लेबै। उनके जवन हाल करब ना कि जवन आप नाई कर पइबो। अरे यार, बेवकूफ है एकदम औरत क्या तू? चुपचाप मेरे असिस्टेंट को दे दे, ये जो पीछे खड़ा है ना, इसी को दे दे। हेलो साहेब, आप धइ लियो। सर, मिल गया 2000 रुपया। 1-1 हजार लेके 9, 2, 11 हो जाते हैं। ठीक है, ठीक है, हम जा रहे हैं, लेकिन उसको समझा देना कि ऐसा गलती कभी करेगा नहीं, नहीं तो मुझसे बुरा कोई होगा नहीं। तो भैया, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो। और हमरे चैनल पे जितना भैया बाबू बहिनी लोग हैं, नया आवत हैं, उस चैनल के हमरे सब्सक्राइब जरूर कइ लिहो, आरके टच कार्टून। बहुत बहुत धन्यवाद। और खुश रहो, मस्त रहो, आरके टच कार्टून देखते रहो।